लेओ अमरूद, लेओ अमरूद, पाकल पाकल मीठा मीठा। आओ आओ भइया, लइ लेओ अमरूद, लइ लेओ अमरूद। का बात बा भइया, केउ देखाई नाई परत बा? ललकियो दखिनहिया भतार काटी नाई देखाई परत ही। हम तो सोचेन कि कुल गणपति बैठाए हुइहैं, लइ लिहैं चढ़ावे बजावे कत्ती, लेकिन भतरा काटी कउनो निकरते नाई ही घरा में से। लइ लेओ अमरूद, पाक पाक, गूदा गूदा, लाल लाल, हरियर हरियर, ताजा ताजा, लइ लेओ अमरूद। आओ भइया, लड़के खइहैं, जवान होइ जइहैं, बुढ़वे खइहैं, सयान होइ जइहैं। आओ आओ, जल्दी जल्दी आओ, आओ, अमरूद लइ लेओ भइया, ताजा ताजा। अरे पेड़े क तूर, आओ आओ, जल्दी जल्दी लइ लेओ मीठा मीठा अमरूद, लइ लेओ भइया, लइ लेओ बाबू, आओ आओ, जल्दी आओ। कउनो भइया बाबू जुगड़वे लगावे के परी, तबई अमरूद बिकी, नाई ऐसे नाई बिकी। बुढ़वे खइहैं, जवान होइ जइहैं, लड़कवे खइहैं, ताकतवर होइ जइहैं। हरा हरा, पाका पाका, ताजा ताजा, डारि के तूरले, आओ भइया, लइ लियो अमरूद। अरे जिज्जी, ई तो बहुत बढ़िया अमरूद है। हाँ, लइ लियो ललका, लइ लियो, मद्दे तो लगाए बाटी, लइ लियो। ई तो कहो बजारे नाई लइके गए, नाई तो कुल हुल्लर होइ जात। सोचेन कि थोरही क अमरूद बा तो लाओ अपने टोलवे में बेच लेई, मिल जाई 16-32 आना। जिज्जी, अमरूद तो बहुत बढ़िया है, लेकिन काव कही, हमरे पैसा नाई है, उधार दइ देतिउ तो लइ लेई, बाद में पैसा होई तो तुहें दइ देबे हम। बहुत बढ़िया अमरूद बा जिज्जी, और महकतो बा बहुत मस्त। भतरा काटो नहीं कहे, जब उधार हमें बाँटे के रहा तो हम अपने टोलवा में नाई दइ के खाइ लिहे होइत, का करे केने के टोलवा आइत बेचै। अच्छा सुन सुन ललकी, ई बताओ, त यह टोलवा का करत है रे? अरे जिज्जी, यह टोलवा तनी भरा हम कहन कि एक ठो काम रहा तो हम कहन लाओ चली जाई। यह टोलवा तो आवा जावा हमार लगले रहत है। जिज्जी देखो, अमरुतवा देवे को तो उधारे दइ दियो, पैसवा हमार जब वो मनसेधू भेजिहैं ना, तो हम तुहें दइ देबे। नाई ललका, देखो हम 1 रुपया के उधार नाई दे पाइब भाई। इतना सुन्नर सुन्नर अमरूद बा, हम खुद खाई लेबे, लेकिन हम उधार नाई देबे। जे जे उधार खाई लेत है, ते ते जल्दी तू उधार दिए तू, उतना ही जानियो। इतना खीरा बोवा रहा, कोहड़ा बोवा रहा, लौकी बोवा रहा, तो सबके जुकाम बुखार धरत रहा, आवत रहिन, ले ले जात रहिन, सब मांग मांग लइके जात रहा जानियो। 52 पुरवा के बहिनी पूरा गाँव बाय, एक आना केउ नाई धरिस है हाथे पे जानियो। पचासन हजार रुपया ले बकाया होई सब है, लेकिन एक चवन्नी नाई लाग दिहिन है सब। जान गयो कि नाई जान गयो? जाओ हमार बड़की जिज्जी दादा, यतना रुपया, यतना रुपया तू कमाती बाटू, यतना रुपया धरे बाटू कि 50-50 हजार रुपया उधार दादा। अब तौने अब तू रोना रुआवत बाटू, झिनकू बप्पा कुछ नाई कमाता, झिनकू बप्पा कुछ नाई कमाता। हाय रे मोरी मैया, यतना रुपया तू बड़की जिज्जी कमात हिउ दादा, और तौने पर मरी जात हिउ, रोवा करत हिउ हरदम, एक्को रुपया नाई है, एक्को रुपया नाई है। हाय रे बाप, अरे हमार तो दादा नीचे के सांस ऊपर, ऊपर के सांस नीचे होत बा दादा। अब का भतरा काटी नहीं के, कुल बकिया तो परा बाय, जब लाए के केउ दिया एक्को रुपया तब बताओ। अरे बाप हो, देखो बड़की जिज्जी, बानर, बानर आई के बड़की जिज्जी, अब तोहार एक्को अमरूद नाई बची। हो देखो बड़की जिज्जी। कहाँ ये भतरा काटी, कहाँ? दादा, कहाँ बनरा आए दादा? कहाँ आए रे बनरा? अरे ललकी, कहाँ आए रे बनरा? भइया, तोहरहू लोग देखेउ है। जाओ हमार बड़की जिज्जी, आए तोहरे पिछवा से बनरा, और पिछवा से अमरुतवा निकाल के लइके भाग गए। मोट मनई हो तो घूमी नाई पाई, देखी नाई पौतियो, लइके निकरी गए। अच्छा, हियाँ आओ, दखिनहिया, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। नाही जिज्जी, हम्मे जाए दियो, हम्मे काम बाय। जब उधार उधार तू नाई देबू तब का आई झूठ है। चली हम अपने घरे, हमरे घरे बहुत काम बाय। आय, लागत है सही है लइके गए बनरा भइया का। ई हमरे मुड़िया पे अमरुतवा हल्लुक हल्लुक काहे लागत बाय? हमरे झबियवा में कई अमरूद रहा, भरा रहा, लेकिन हमें कुछ हल्लुक लागत है। लागत है बनरा सही है लइ गए, लइ गए का? भइया, ई तो हमरे मुड़वा ढेर हल्लुक लागे लाग हमार अमरुतवा। लागत है ललकी भतार काटी कहूँ हमें तो चूतिया तो नाई बनाइस है। बनरा तो नाई देखाई परा, गायब नाई भय। अउ ओकरे बाद में ई ललकी भतरा काटी तुरंत गायब होइ गए। बोलाइत है तो सुनतौ नाई ही, कहत ही हमरे घरे काम बा, हम जाइत बाटी। इहै तो नाई भतरा काटी निकाल के लइके गई अमरुतवा हमार। अरे बड़की जिज्जी, 3-4 किलो तो हम्मे लेवे के रहा, लेकिन पहिले हम्मे एक ठो दू ठो चिखाई देतिउ, खाई ली तब तो जानी, नाई तो कहूँ नीके ना रहा तब। जाओ दखिनहा बहिनी, बासी अमरूद हुए, देखत हू पेड़वा क तूरल हुए, पतिया तिया अबहीं लगल बा, हरियर बा, देखत नाई ही। जानी खाई लेबू तो जैसे तोहरे खीरा, और स्वाद में ना, स्वाद में तो जैसे तोहरे सेव, कश्मीरी सेव। अब बड़की जिज्जी कैसन बा, ई तो खाए के बादे पता चली। अच्छा, जब तुहें 2-3 किलो लेवे के बाय, तो लियो चीखो, लियो चीखो। हाँ, जवन, अरे बड़की जिज्जी, जवन बसियौधा बसियौधा लागत बा कि तुहसे काव कही। आ जाओ मार बड़की जिज्जी, मुँह के लगाऊ ते हमरे मुँह के स्वाद खराब होई के। अब हम्मे घरे जाए के बाद चाहे भेली चाहे चीनी खइही के परी। अब भतरा काटौ नहीं कहे। आ जाओ मोर बड़की जिज्जी। ओए, ओए, ओए। अरे हमारे बड़की जिज्जी, खाइ लिहेन अमरुतवा जैसे हमार अतिया उतिया फाटा जात बा। अब हम कुछ नाहीं जानित है। अब अमरूद तू खाई हो, कम से कम एक पौवा के अमरूद उरहा, और ओकर एक पाव पैसा जो और अमरूद कुल खरीदो। जाओ हमार बड़की जिज्जी, कत्थू करम लायक अमरूद नाहीं रहा, खाइत नाहीं, लेकिन अब तू कहती हो कि हमार अमरुदवा काट के खाई और आधा काट के बहाई दिही, नाते हम खाई लिहेन। लेकिन हमार बड़की जिज्जी, नीक तनिक भर अमरूद नाहीं है। यही के नाते, यही के नाते ललका दखिनहा तोहरे दूनो जन का हम यही के नाते कहित बाटी। एक जनी आई भतरा काटो, वह बनरे के बहाना कई के हो, एक अमरूद उड़ा के लेके गई, और तू चीखे के बहाना आई खाए के चली गई। यही के नाते गाँव में कौनो मनई, कौनो खाए पिए वाला सामान बेचे नाहीं आवत है, चिखनिये मोराई जात है। आ जाओ हमार बड़की जिज्जी, वह फुलकिया वाला आवत है कि ये नाहीं खात है। पूरे गाँव के मनई में पूरे कम से कम 500-600 रुपया के बेच लियत है यहीं। 500-600 रुपया के तो नाहीं, का जानी 50 रुपया के दहिजरू बेच पावत है कि नाहीं बेच पावत है। एक जनी 5 रुपया, 6 रुपया खाबू, तो वही में से लड़िकन के एक ठू देवैबू। दइ दे भइया, दइ दे, यहू लड़िका के दइ दे, वहू लड़िका के दइ दे। ओनहू दहिजरू आइ के एक एक ठू फुलकी खियावे लागत हैं। कोनो करम लायक बाटे हैं नाहीं, ओनहू बांटे रहत हैं। अब बड़की जिज्जी हुए चाहे जवन, लेकिन तोहार अमरुतवा नीक नाहीं बा। जानी हमार बड़की जिज्जी, अगर हमरे वैसे खवाए ली थी ना, तो तोहरे ऊपर जानो एहसान करी थे हमरे। तो ऐसन बा ना दखिनहा, तो तू एहसान ना करो, भाग जाओ, भाग जाओ, नाहीं अब यह बोझवा उठा के तोहरे वही मुड़ो पटक दिया भाई, बस अब होइ जाबू सही, भाग जाओ यहाँ से, भाग जाओ अब, चलो निकल लो। तो हम बहुत बड़ी गलती करेन ना, जौन अपने ही गाँव बेचे चली आयन। या दलिद्दरे गाँव में हम झूठे चली आयन बेचे। आपन गाँव जतना दलिद्दर है कि काव कही, अब हम झूठे चली आयन बेचे। या बाबू यही के नाते कहित है, अनजान जगह ही चला जाओ, बेच के चला आओ, ना केउ खराब बताई और ना केउ सड़ा पाका बताई। हाँ, कुल के कुल बिकाई जाई, 10 रुपया इहे जान लो कि फदिले बेच लेबो। तमाम सामान रहे, मुरई रहे, गाजर रहे, और लौकी रहे, कोहड़ा रहे, कांकर रहे, और आम के सीजन में आम रहे, दुनिया के सामान ले आए, हम ले जाए दूसरे गाँव बेच बेच के चली आवत रहन। ऐसन कहूँ नाहीं है कि एको रुपया हम उधार हो, बाढ़ी हो, केहू फ्री फंड में दिहे होई। बड़की जिज्जी तोहसे एतना बहसबाजी जे करे, एसे नीक त भाग जाए अपने घरे चले। हाँ तो जा तै जा, जा। तोका खाए के रहा ना, तोर मतलब तो निकल गया, तोका खाए के रहा, खाए लिहे, अब पेटवा भर गया, जा भाग, चल, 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 तहूँ अपने रास्ता बन। आज तोहरे दूनो जनी जौन हमें बेवकूफ बनाई है ना, रहो भतरा काटो, तोहरे लोग के हम बताई ना, तोहरे दूनो जन के हम झोंटा बांध के घिरायन तो कहो, लियो अमरूद, लियो अमरूद। दादा वह गउँवा में नाई जाबे, बड़ा कटहा कुकुर बाटे, नाई हमें और दुई के तीन होए परी दादा, हम नाई जाबे।